जाई, तौने जौन है बड़ा होइ जाई तो देखाउबे, देखो तुम्हारी मामी तुम्हें मालिश करती रही, तेल तुम्हारा सेवा करती रही, का बड़काई जीजी? हाँ भौजी, खींच लियो, खींच लियो सेल्फी। अच्छा बस करवा छोटकी, बहुत खींच ली है फोटो, तीन चार ठे होइ गए, बस कर, बैठ रहा चुपाई मार के। अरे हरिया, हम कहेन बड़काई जीजी कस के खींच लई अपनी फैमिली के साथे सबके, गुठलौ बच्ची है ना, गुठला बच्ची कहाँ मिलती फिर। ए भौजी, मैं बेटवा के सूखे सूखे तेल लगाई है। अरे मैं बेटवा के तनिक सोहर गाए गाए तेल लगाई दिया, तब खुश होइ जाए मैं बाबू। अच्छा, सुने का मन महतारी का, आ सुनावत है बेटवा का। ललना मुख देख लिहे जिया होई गा ठंडा। ललना मुख देख लिहे जिया होई गा ठंडा। आपनी मम्मी अइहैं आंगन गड़ब झंडा। आपन मम्मी अइहैं आंगनिया गड़ब झंडा। हो, आपनी मम्मी अइहैं आंगनिया गड़ब झंडा। साजन की मम्मी अइहैं तो मारब चारी डंडा। साजन की मम्मी अइहैं तो मारब चारी डंडा। अरे वाह भौजी वाह, तुम तो बढ़िया सोहर सुनायो। का बाबू, तुमका पसंद आई कि नहीं आई मामी के तुम्हारी सोहर? बाबू तो वैसी ना का निहारत ही। ए बड़काई जीजी, काला टीका लगाई दियो। अरे अबे लगाई थरिया, तेल लगाई लई, कैसे नजरिया आई हमार बाबू। अरे बड़काई जीजी, खुदे के नजर लागी जात, महतारिन के सबसे ज्यादा नजर लागत है। देखा गुठला बच्ची एक टक देख रही अपने बेटवा के, इन्हन के नजर लागी। अरे लगाई दिया, लगाई दिया भौजी, टीका लगाई दिया, सही कहा तो छोटकी, महतारी के नजर तो लगता है। लियो लगाई दी ना करिया टीका, देख अब ना नजर आई। हाँ अब ठीक है बड़काई जीजी, अब ना नजर आई बाबू। देखो करिया करिया टीका बढ़िया सूट करत है। काय बहिनी, जब गोरे मटोरे गुल्लू मटोलू लड़िकन के जब टीका लगाई दे, कत्ता सुंदर लागे लागत है। अपन ये गाँव बहिनी बिना काजरे का लड़िका यक्कौ चलती नाय। आ सहरन मा बहिनी काजर तो लगवाई नहीं देती किंचौ। हाँ, कहिया आँखी मइहाँ सब मुँहे पोती जाई, मुँह करिया होई जाई। मुदा बहिनी हमरे पंचन के गाँवन मइहाँ बिना काजर लगाए आँखिन मा लड़िका घर से बाहर किंचौ निखरतै नहीं ना। अब का बहिनी, काजर लगाई दिया तो लड़िकन के चमका चेहरा के अलगै बतावै लागत है। काजर जरूर बहिनी लगावे के चाही लड़िकवन के। आपा लोग बहिनी होरी सबके नन नन लड़िका हुए तो काजर जरूर लगावा करो लड़िकवन के। हाँ, उससे आँखी बढ़िया रहती बहिनी, थोड़ा बड़ी बड़ी होई जाती हैं, सुंदर सुडौल आँखी बन जाती हैं। अब भौजी बस जल्दी से सोची ससुरिया वाले बोलाई लिए, वही दिन मिलाइन नहीं दिया भौजी, कही तरह निकसने के रोज छोटू आए रहे मिल लई, त तुम पंचन के जिदी मइहाँ मिलाइन नहीं दियो। अब ज्यादा दिन हियाँ रुकबे ना भौजी, हमका जाए दिया ससुरिया। हमार छोटू जौन है लड़िकवा कहिया खिलावे खातिर तरसत होइहैं। अरे बच्ची, हम पंचम मिनहा थोरे कही जायो, मुदा थोरा उन्हन का तो झेले दियो, राजीनामा से जायो, थोरा उन्हन का तो पता चले, पता चले वैलू। हाँ, ज्यादा जौन है मोहाव ना, उन्हन का पता चले, जब लड़िका खिलावे के ना पइहैं ना, तब लड़िकन का वैलू पता चली। मैं सासो कब की झेलाई दियाबे, जब तक नाती खिलावे का आपन तरस न जइहैं, जब तक हियाँ से भेजबे ना। देखा तू बहिनी होरी, हमारी बिटिया कत्ता मोहाती है, हमें जौन है कि बिटिया के बेटवा का, हमें जौन है नाती कहिया, देखो कत्ता जौन है सेवा सत्कार कर रही, सब देखो तेल लोन लगाए रही। यही बात पर तो बहिनी कुछ बनत है दिया, अब इनका गिपट इपट ले आई, बहुत जौन है सेवा कर रही, जौन दिन से हमारी गुठला बच्ची आई है। जाए थे बहिनी कुछ लइके आए थे, जौन गाड़ा लुकावा धरे हन, आज अपनी पतोहियन का दियाबे, आज अत्ता मान दान हमारी बिटिया के हमारी नाती कर रही, हमारी सेवा कर रही, आज दियाबे जरूर कुछ न कुछ, आज बहुत खुश प्रसन्न है इनसे। हमेशा पान पानी में पड़ा रहता है, हमेशा पान पानी में पड़ा रहता है, हमेशा पान पानी में पड़ा रहता है। आजकल की सासू का हाल मत पूछो, आजकल की सासू का हाल मत पूछो, उनका मन झगड़े में लगा रहता है, हमेशा पान पानी में पड़ा रहता है, हमेशा पान पानी में पड़ा रहता है। अरे बड़कई जीजी, बुढ़ंचो कहाँ का जाती, बैग वैग लेके तैयार खड़ी, कहाँ का जाती अम्मा? जाए तो नहीं बच्चा लोग, आज जरूरी काम करे आयन, जरूरी काम। तुमका सब जनन का कुछ दिए आयन। दिए आई सासू अम्मा? अरे जल्दी जल्दी दई दियो सासू अम्मा, आजकल कहू के एक सेकंड का मिनट का भरोसा नहीं रहा था। कहो बहिनी, कहूँ बीपी हाई होई जाए, कहूँ अटैकवा आ जाए, त मनई उलटी जाए। एक्कै मिनट में भगवान का प्यारा होई जात, जौन दिए लिए क होए दई डारे जल्दी से। यही के बातन में, लोले लानी के बातन में हमरे बहुत गुस्सा लागे लागत कब्बो कब्बो। देह जर के आग होई जात, आग। अबहिने हमका भगवान के पास भेजइया है, एका बस चले ना तो गला घोटी दिए, गला। अरे चुपा रहा अम्मा, भौजी मजाक करती, तुम तो मार गुस्साइन जात हो। आओ ऐसी बेग में का आया लइके, कौन लड्डू पेड़ा बर्फी, आओ दियो है। पता नहीं का आया लइके आई हमारी सासू अम्मा, कहूँ ऐसा ना हुए कि गरु गरु बड़कई जिज्जी दे दिया हलुक हलुक चीज बत्ता हमका दे दिए। आई हाँ बहिनी, अरे जौन दिए बराबर दिए तब तो ठीक है। हाँ बहिनी, कौनो चीज बात तो दई दिए, धरिए रही, हमहू का अपन पतवा हलावे का, कलुआ का बियाह करे, कम से कम उमा काम ही आई। का है सासू अम्मा, का आई है बेग में लइके आई गई? हाँ अम्मा बताए, हमहू को बताई दियो कि पाछे हम बैठी न हमका भुलाइन जाओ, जौन दिए हमहू को दई दियो। अरे मंझली, यतना तो हमें अक्किल हइये है कि तीन पतवाहै हमरे यहाँ, कसक भुलाई जाबे। बेटवा तीन पैदा करें तो पतवाहै तीन न रहिहैं। अरे तो सासू अम्मा बुझावल ना बुझाओ, हाली हाली बताओ का है। हमें पेटे में यहाँ चूहा दौड़त ही। पेटे में चूहा कसक दौड़े लागी भाई? पेटे में चूहा तो भूखन के मारे दौड़त ही। ये कौन कहावत है, मैं तो समझे में नहीं आई। अरे अब दई दिया अम्मा, जौन दिए खोए पतोहियन का अपनी, का लिहे बैठी हो जौन है, ओनाती है बेचारी। देखो तुम तीनी जनन से हम खूब खुश हन, हमारी गुठली का सेवा खूब कर रही हो, हमारे नाती का सेवा खूब कर रही हो, तेल लोन लगाई रही हो, खाए बनाए का खूब ध्यान दे रही हो, आ हमारी गुठली बच्ची का, तब ई खातिर हम खुश होइके तुम तीनी जनन का कौनो चीज दिए जाइत है। अरे जल्दी दिया सासू अम्मा, तुम तो कहानी ना बुझाओ फिर। अरे दईत है, सबर कर, सबर कर छोटकी। अरे अम्मा, इके का कौन जरूरत है, बिना मतलब कहीं कौनो चीज बात न दियो। जौन तुम्हारा है वो हमार सबके आ, जौन हमार सबके आ वो तुम्हारा है। रही तो चीज बात ई घर ही में, चाहे हमका दियो चाहे तुम धरे रहो। देखिया बहिनी, यही में बड़कई जिज्जी के गुस्सा लागत हमरे। अरे कम से कम अपना न लिया तो हमका पंचन का तो दिए दिए। अरे बड़कई जिज्जी जौन बूढ़ा देती लई लिया चुप्पे, और नहीं चंपा चमेली उनसे जो बची जाए तो क्या हुई जइहे जौने दिन तो पता नहीं, मरे के पहिले न दई दिए, कौनो भरोसा नहीं ने। जौन दिए चुप्पे लई लियो, न तुम दियो तो हमका, न तुमका लिए खोए तो हमका चुप्पे पकड़ाई दियो, तुमका नहीं भले भात कौनो सामान तब, न तुम्हारे अम्बाए तो हमारे अम्बाए जाई, सब समाई जाई, चुप्पे बैठी रहा मुँह दबाए। अरे बुढ़ंचा दियो कि दांते चियारे खाली बैठी हो? हाँ, दईत हनी, रह जा, दईत हनी, निखारे दे। लिया तुम तीने जनन के सामान आए। यहाँ बड़की कहिया अपन करधनी दिहे दईत है, हमें बियाहे में जऊ मिली रहे। आ छोटका कहिया गुच्छा एक दिहे दईत, हमारी मौसी दीन ना हमारे बियाहे में। आ मंझला के एक गुच्छा दिहे दईत, जौन हमारी बुआ दीन ना, एक डिजाइन के दुई जनन का रहा। त लिया अपन धर लिया अपन, चाहे पहिने ओढ़े, शादी बियाहन में जाए, चाहे जहाँ पहिने ओढ़े अपन। देखा तू बहिनी बुढ़िया कतनी दुखधई करिस, देखा तू है। इहे में हमरिया एक पारी खून नहीं, 10 पारी खून घटी जात है। ये दुखधई जौन करे लागत है। अरे अम्मा, एके कौन जरूरत है? छोटका उनका मंझला उनका दई दिया है करधनी, पहिने ही पंचन की उम्र है। अब हम का पहिनी करधनी वरधनी? अपन दई दिए इन्हें पंचे का। अच्छा नहीं लागत इनका पंचन का गुच्छा दिया, हमका करधनी दिया। दीन करो चीज बात तो बराबर दीन करो, नहीं तो ना दीन करो। अउ का अम्मा, बड़कई भौजी सही कहती, देखा छोटकई भौजी का मुँह बना परा, देखा तू उनका, तुम उनका गुच्छा पकड़ायो, हलुक हलुक मंझलई भौजी का यहाँ गरु गरु गुच्छा, आ बड़कई भौजी के सबसे गरु गरु करधनी देवायो दिहो, तही खातिन देखो कैसा मुँह बना छोटकी भौजी का। अरे अम्मा, गुस्सा हुए वाली कौनो बात, कब कब छोटकी जहाँ जावा करी पहिन ले आवा करी, मंझली पहिन ले आवा करी। नहीं बूढ़ा रहा दिया, जौन दिया ना तुम यह धर लियो, हमका कौनो जरूरत नहीं पहिने वाला का, लिया अपन सामान। हाँ?